ना। पनिया देखा, ये पिया पानी। ए, जानत है? हमरो घर बन गया भैया। ओह नो! ये कुल बनवाए देखा भाई। तो जानत है, हमरे 40 बीघा खेत बाटे। का बताई, लागत बा आज बियाह तोड़वाए देई जरूर। अगर तोड़वाए मानी नहीं हमार बाप, एकदम एकर हरकत के बाज ना आई अपने ही। ए काजल, कहाँ बाटू? यहाँ आओ। तनकी बहनी पानी लाओ एक गिलास तो। जवनिया उछाल मारे, जवनिया उछाल मारे, यक यक बित्ता जवनिया उछाल मारे, यक यक बित्ता जवनिया उछाल ला पनिया, बहुत गर्मी होत बा। का बहिनी, तोर अम्मा कहाँ गईन? घरम बा। घरम बाटिन? हाँ। आज तोका देखवार आवत हैं। देख बच्चा, बहुत रिश्ता तोर कैंसिल होइ गवा, अब की कैंसिल ना होके चाही। एकदम लाली लिपस्टिक लगाई, एकदम तैयार रहे कर, हैं? हाँ, और अपने अम्मा से कह दे, जैसे तोर अम्मा रहथिन, वैसे अब की कह दे, एकदम तैयार कर दे, मस्त कहे। और होके ना चाहिए नए फैशन में, जैसे नया फैशन के लोग रहथिन, वैसे रहे कर। हाँ, हाँ, एकदम बढ़िया से रहे। बढ़ल हमर सुरती में, गरमी बढ़ल हमर सुरती में। अरे बच्चा, अभी ना तैयार है? आवत है बाबू, तैयार ही है। अरे अगुआ फोन करे रहा बाबू, जल्दी जल्दी चल। अरे लड़की देखे चलते हमके काजर वाजर लगाए ले। हाँ, सही कहे। चला, फोन करी, चला। चला। चल जाता। जा देख ले, घुमाओ बाबू। अरे बचवा, तू लेके चलबा कि हम? अरे हम देबे, हमरे गर्मी में जे हमार कुल पाउडर छूट जाई, जल्दी चल, जल्दी चला। अरे बुढ़ापा में बच्चा हम ही लिया चलबा। और का? हम ही लेके चली। तो देखे चलता कितना ना चलेबा ना। घबरा ना बचवा, तोरे सास के फिर बुलाइन में। घरवा में ले जा बाबू। तो चल। बरसो उरसो बाटे। चल, ठीक है। ओ, बाबू सुना, रुका पहले ही तुम्हें समझा देता हूँ। हाँ, हाँ, बता। कि तू अरे का कहा थी, अब की वो बुढ़िया के जौन रही, हाँ। ओकर ज्यादा लखिया ना है। ठीक बा, ठीक। ठीक बा, तोहरे वजह से हमार बियाह खुदा होत ना है। अरे कट नाही, जात ही गए। अरे नाही बच्चा, जब ऐसा तक ना हमार बियाह कहीं नहीं होई गो, दूसरी लड़के उड़के होई गो होते हैं। तू आठ नौ दमो बियाह से लख लख कटवाए देते हैं। अब की सही से रहा और ज्यादा बोले ना, उतने बोला जितना चल जाई। अरे बच्चा, ऐसा ना अब की कटक ना चाहिए बियाह, चला। ना, ऐसा ना होई। चल, अच्छा। अरे। चला। अरे उतर, कूद के बैठे रे बाबू। चला, चला, चला। रुक जाए। बड़ा रहिया खराब बा रे बच्चा। ए बाबू, चला, रस्ता बहुत खराब लागल बा। अरे ये देखत तो है, कहीं वहाँ तक पहुँचत पहुँचत कहीं गिर पड़ ना जाए रे बच्चा। बाबू, तुम बच्चे का ख्याल रखते रहे। अरे ख्याल बा रे बच्चा, ऐसे ना हो भाई। अरे बाबू, सुने हैं लड़कियाँ बड़ी सुंदर बा। अरे, ये तो देखा भाई नहीं है, बाबू है। हाँ? वो तो नहीं है। चला, चला, घर ही पहुँच गया। हम तो तू घरा पहुँच गो गया। इतना देर से अगोरा थे तोहरे लोग, कितना देर लगावा चला, चला, आ गया, चला, कहाँ बा घरा? बस ये सामान में बा। चला, उतर गया बाबू। हाँ, उतर गया। चला, आ गया। चला। चला। का हो काजल क अम्मा, अबहिन अगुआ ना आए? हाँ, कब अइहैं? फोनवा से अबहिन बतियान रहे सबेरवा। कहाँ अब्बे आई 10-11 बजे तक, अबहिन अइहैं। रहिए अभी हम के जान होए। हाँ, बहुत आनंद आवत बा जान ले। ओहो, बहुत आनंद आवत बा कसम से। यो गोड़वा दबावा। जान ले, बहुत आनंद आउते बा। लावा जूता गटइये दबाई दी, बहुत आनंद आइते। बे बौरानू, वैसे कहबू? हाँ, हरदम गोड़ गान में चौक साथ है, हो गया एकदम लगता है। अब ऐसे कहबू बौरानू? अरे, का रोज में जाओ थे, रात बदे यहाँ जरे उरे बैठाई का है। हाँ। जाइए और कौनो काम करे को हमारा। जा सही तनी तैयार वैयार हो जाई, काजर उजर लगा ले। हाँ, ठीक भैया, तो हमने रही हम पहुँचा हो, बहुत टाइम हो गया। ये आई क्या घर? अरे बच्चा बड़ा नीचे घर आ रहा हो। हाँ बाबू। हम तो बुलेट जरूर मांगा, बुलेट 1 लाख रुपया जरूर मांगा। भारत बात है बढ़िया। चला अबे गेटवा खोल के अंदर में चले के पड़ी। रुका, गेटवा खोले दा। देखा भैया, संभार के आया होया, काहे से मूड़े उड़े में लग सकत है। चला, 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 आओ। ये भैया घर है। आ गए भैया लोग, आवा, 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 आवा भैया। गोड़ रखा बच्चा। अरे चलते हैं, रखा थी। बैठा, बैठा, बैठा। और ठीक बाटे? और बाबू? अरे खड़ा हो, खड़ा। और? और हो? ठीक बा। बाटे? हाँ, ठीक बा। रुका, चदरा बिछा दे। अरे रुका, रुका। अरे ठीक बा, जा रहा हूँ। अरे रुका, चदरा ले आए। अरे ओढ़िया बिछावे दा ना। कहा हो, बड़ा बढ़िया दिख रहा है बाबू। अरे भैया, घर मास्टराई लोग कही। हैं। और अच्छा, का? और घर और छोड़ा, लेकिन जौन बतिया कहे ओकर ख्याल रखे रहे। अरे ध्यान। हाँ। चला बैठा हो, तुहूँ बैठा। हाँ, चादर उतराने का। का हो, कैसे देखा था का? कुछ ना, कुछ ना। रुका, चदरा बिछा दी, बैठा। बैठा हो। बैठा हो। बैठा बाबू। हूँ, बैठा। अरे बैठा। बड़ा गर्मी बा। गर्मी बहुत बा। और ठीक बाटे? ठीक बाटे। और बतावा? ठीक बा। ए काजल, पनिया लावा। और सब बताओ बेटी, तो सब ठीक है ना? हाँ, सब ठीक बा। और खेतदारी हो गई? हाँ, हाँ, जरे हुई बैठ गई बा। हाँ, और तोरे गर्मी हो गया। अरे गर्मी के दिन बा। गर्मी न होई, गर्मी दिन तो। ठीक है, आओ तो पानी उनी पी ले। रेनिया कट गई बनाई, तब तो पंखा वंखा चलाए दी। हाँ। आज हम नहैले बाड़ी शैम्पू से, आज हम नहैले बाड़ी शैम्पू से, आवत होइहैं राजा हमार टेम्पू से। आज हम नहैले बाड़ी शैम्पू से, आवत होइहैं राजा हमार टेम्पू से। चलत है आज मटका उटका बे, देखी दुल्हवा पहले कैसन बाटे। काजल बिटिया? हाँ। आए हैं, जाते हैं पानी उनी दे हैं। ठीक बाटे, चला जल्दी आवत तैयार है। हुआ। और बता भैया, तोरे खेत ओत कितना बा? खेत ओत इतना बा ना। ए भैया लोग, सुना, हमारे ठीक काम याद आई है। हाँ। हमको कहीं और जाए को लड़की देखावा, तोरे लोग बतिया, हम चलत ही अब। चला ठीक बा। चला ठीक है, जा। चला फोन से संपर्क कर ले। ठीक बा, जैसन होई बताया, कोनो दिक्कत नहीं लिया। फोन से संपर्क कर ले। हाँ, ठीक बा, हम चले। अच्छा, नमस्ते। नमस्कार। नमस्कार भैया। नमस्कार। हमरे तब तोरे खेतवा कितना बा? खेत हमरे 20 एकड़ बा। 20 एकड़ कितना कहाँ से? हाँ? कितना कहाँ से? 20 बीघा। क्यों रे? पास ज्यादा बड़का करी बेच दी। 10 एकड़ घरा बा, घरा बा, वहाँ बना बा घर। हाँ, हाँ। यही बतावा। हाँ। 20 एकड़ बा, मतलब का बा, बहुत होता है। अरे बहुत चीज बात है राजू। एक टाइम में धान बोल जाता है, एक टाइम गेहूं बोल जाता है। कई लड़के हैं तोहरे? लड़के दो ही हैं। हाँ। ये बड़का बा, बड़े हमके तनी हटाई, शादी ब्याह कराई ऐसे। अच्छा, अच्छा। तब तो पियास उस तो लगी होई। अरे राजू। अरे, हे, पनिया लाओ, तब पर रुका लाओ, नहीं। बैठा। तब हो, तोहर घरा वरा बना बा कि ना? पनिया देखा, ये पिया पानी। ए, जाना था? हमरो घर, हमरो घर बन गया भैया। Oh no! ये कुल बनवाए देखा भाई। तो जानते हैं, हमरे 40 बीघा खेत बाटे। का बताई, लागत बा आज बियाह तोड़वाए देई जरूर। अगर तोड़वाए मानी नहीं हमार बाप, एकदम एकर हरकत के बाज ना आई इतने ही। देखा? भैया, जौन भैया, जौन मिली, ये एकदम फुल मिली। यार भैया, अधवा अधवा इस तरह है। ए बाबू, सही से बैठा रहा। तो हम कहे जौन मंगबा तौन मिली तुम्हें, है ना? हाँ। के हो? ए बाबू। अरे जाना था? एकदम जान ले जौन मंगबा तौन मिली तुम्हें। हाँ। हाँ। तोहार बिटिया नंबर वन पे बा। भैया, वो हमार बिटिया ना, हमार मलकिनिया है, राजू। है? हाँ, तोहरे लोग तो एकदम जैसे धुआं समझ लिए यार। ये देखो, कुछ भी हो। चुप रहा बाबू। अच्छा, तो जल्दी बुलाओ, अच्छा, बिटिया के देख ओख ले थोड़ा। काजल। समय ज्यादा हो गया। काजल। हाँ बाबू। आवा। भैया, हमरे जितना नात रिश्तेदार हैं ना, कुल सर्विस वाले हैं। और भैया, हमरे रिश्तेदार जितना है, कुल सर्विस वाले हैं। केउ मास्टर है, केउ आर्मी वाला है, केउ पुलिस। और भैया, कुछ ज्यादा सब ठीक ठाक है, कोनो दिक्कत ना है कोनो चीज में? ई का होत बा है? ई का होत बा? तोरे ले एकदम बेहया होइ है, चल हट। ई का करत है? का हम रिश्ता ई पक्का समझे? उठ जा ना, एक पक्का हम तो कच्चा कर दे। जान ला, ई रिश्ता होए ना सकत। किस बाबू, काहे रिश्ता ना हो सकत? ई बताओ, नए जमाना का फैशन है, जान ला, तोहरे लोग हाथ मिलावत रहे, चला ठीक है, नए जमाना का फैशन रहा, लेकिन तोहरे बाऊ के हमरे मेरे साथ मिलावत रहे, हम ना जान पावत है। बतावा हमें, जान ले, आँखी के सामने से हटिया, बहुत रिस्पेक्ट से भेजत है, ना तब मैं गिराए के मारिया तो गेट बंद करके वो मार मार इतना गांड तोड़ दे मार। हे समधी, काजल का अम्मा सिर्फ हमार हैं, जानो? अपने बाऊ के लिए ए बाऊ, का फालतू बोले, चला तू घरे चला। काजल का अम्मा हमार हैं तो हमार हैं। चला जा, नहीं तब चला, चला बाऊ। काजल का अम्मा तू सिर्फ हमार हो। ए, चला, बाऊ चला। चला जा भैया, चला, चला बाऊ, तुम्हें बताया था। काजल, तू हमें पसंद आ गऊ, तू इंतजार करू, हम फिर आई। चला, इंतजार करू काजल। घर में जा, घर में जा। चला बाबू। बहुत रिस्पेक्ट से भेजे थे, बहुत मार मारा तोरे लोग पे। अगर दोबारा दिखाई पड़े। बहुत गुस्सा लगाए दिया है बाबू तू। चला। तो चल बाबू रे, कहाँ से यार? अरे काव करी, तू हमार, अरे का ना कहे, 8-10 दा तू हमार बियाह कटाए दिया। तोहरे करतन रुका तो तनी, तब चलत है, बतावत है पहले तुम्हें। अब देखा, हम बियाह अपन अकेले कइके दिखाई, अब तुम्हें लिया के जाब ना हम, ठीक है? तोहर आदत तोहार सुधरी ना है। का करी, बच्चा मानत ना जियरा। नहीं, जियरा ना मानत, का चाहते हम तो कुंवारे रही? हाँ? का करी, जियरा ना मानत। ठीक है, जियरा नहीं माने बनाया, अब हम अकेले जाब अपन, हम चाहे जैसे भगा उगा के लेके, लेकिन अब तुम्हें लिया के ना जाब, हम अकेले शादी कर लेब, चला घरे। अरे काहे ऐसे बोले थे? चला, चला, अब हम भगा के शादी कर लेब, लेकिन तुम्हें ना लिया के जाब।